अच्छा। ए भैया, राजा हेमंचल शंकर जी से कहे कि कैसन बारात लाए है? शंकर जी कहे, हमार बारात देसी आई बा महाराज। हाँ, हाँ। हमरे शंकर कहे कि भैया, चाहे जैसन बारात लावा, हमें हिरास नहीं बा। नहीं भाई। 3 महीना से हमरे हियाँ खाली पूड़ी वाला कराहे चलत बा। बात तो सही है। अनीस भैया अहिरन के प्रवाह 20 रुपया भैया, नमस्ते बा। कहे 3 महीना से हमरे हियाँ खाली पूड़ी के कराहे चलत बा, कितना तोहर बरतिया खइहैं। शंकर जी कहे, महाराज, कुछ भी होए, जौन दोनों लड़िकवे आए हन 12-12 साल का, अच्छा, अच्छा। पहिले इनका खवाई के और ओकरे बाद लावा जनवासम कइ जा, ओकरे बाद हमार पूरी बारात भोजन करे। सही है, सही है। यही बात पे राजा हेमंचल को घमंड हुआ। कहिन बतावा, दुइ ठो लवंडा आए हैं और हमरे हियाँ 3 महीना का राशन गांजा बा। अखिलेश भैया अहिरन प्रवाह 20 रुपए का पुरस्कार भैया, नमस्ते बा। ए भैया, 3 महीना का राशन कम ना होत। वाह। राजा हेमंचल का घमंड होइगा, अहंकार होइगा। नौकरन से कहे कि जा दोनों लौंडन के बुलाए ले आवा। अब पकड़ पकड़ हाथ वही पूड़ी वाले कोठरी में बैठा दे, एक तरफ से देखा केतरा लीलत ही। सही है, सही है। हाँ? हाँ। नौकरे कहे, नहीं महाराज, हमरे हियाँ बरातिया है, इनका सम्मान से खियावा, चाहे जितना खाएं। बात तो सही है। कौनो बात नहीं बा, पर सकता ही, हम सबही है। अब देखा, शुभ शनिचर भोजन करे जात हैं राजा हेमंचल के यहाँ, कैसे? कैसे? पकड़ के टंगरी, हाँ, हाँ। फेंक दिया भीतरी, नखरा गजब ये दिखलई है, तनी अहवर सुना धई के ध्यान। अयहर मन्नत भैया की तरफ से 10 रुपए का पुरस्कार है, भैया के लाख लाख धन्यवाद है। कहना बा का। कहो। अरे सो गयो शनिचर दोनों जने भाई, हर बैठे भीतरिया मखाने का। अरे बैठे भीतरिया मखाने का, भाई बैठे भीतरिया मखाने का। अरे बैठे भीतरिया मखाने का, भयवा बैठे भीतरिया मखाने का। अरे बैठे भीतरिया मखाने का, अरे बैठे भीतरिया मखाने का। लाए के नौकरे भैया टाट पट्टी बिछा देहे और नौकरे बड़ा चालाक रहे। कहिन एक काम करो, सारे बड़ा खवैया बीर आए हैं, दुइ ठो लौंडा। अरे ना पूछो। हाँ? सारे बहुत अरे बड़ा घमंड के है यहाँ की। निशांत यादव, उनके मौसी के भैया सोहर गावे का 50 रुपए के सम्मान पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। चलो भैया, 10 मिनट रुक जाइए, बिरहवा कन्हैया और पूर कह दी, ओकरे बाद सोहर सुनो। ए भैया, यार देखा, लाए के टाट पट्टी बिछा देहे, अब आपस में विचार कहे, हे जवान, एक दाई में एक बाल्टी, अकी एक बाल्टी सब्जी धरो इनके लगे। हाँ, हाँ। आ एक झउआ पूड़ी लाए के धइ लियो। वाह। आ तब वही लागे इनका लीलाओ, देखो केतना लीलत ही। हाँ, हाँ। ए भैया, नौकरे सलाह बनाए के टाट पट्टी बिछा देहे। वाह। और लाए पतरी दोना कुल्हर लगा देहे। चला गए दोनों लौंडे, का कहे कि भैया पतरी दोना उठाए और चरचराए के कुल्हर सहित चबाई दी। पतरी दोना कुल्हर चबाई ले, जब पूरी सब्जी लेके आए तो पतरी दोना गायब बा। सोचा था सारे पागल है, पतरी हेराइ गई, इनके पता नहीं बा। बा। हाँ। झउआ भरे पूरी सामने धई के बाल्टी भरे के सब्जी। हाँ, हाँ। और चला गए दूसर पतरी लावे, दूसर पतरी लेके न लौटे पाइन, लौंडे झउआ सहित उठा के चबा ली। वाह। पतरी दोना लेके आवत, पूरी सब्जी गायब रहा, पूरी सब्जी लेके आवत, पतरी दोना गायब रहा, पतरी में पूरी परबे नहीं कहे। हाँ, हाँ, ना परी हुई। 2 महीने का राशन खत्म हो गया। वाह। कहना बा कैसे? कैसे? सुक यो शनिचर दुनो जने भाई, यहर बैठे भितरिया मखाने का। अरे दुई दुई महीना के पूरी दुनो खाई लिए, तब के कहीं अबहीं भुखाने का। ए, तब के कहीं अबहीं भुखाने का, अरे तब के कहीं अबहीं भुखाने का। अरे इतना, अरे सुख संपत्ति जाए राजा से कहई लागे, पर सब नाई हमरे माने के। ए, पर सब नाई हमरे माने के, अरे पर सब नाई हमरे माने के। अरे दुई दुई महीना के पूरी दुनो खाई लिहिन, कहवा असुर लइके आने का। ए, कहवा असुर लइके आने का, अरे कहवा असुर लइके आने का। ए भैया, दुई दुई महीना के पूरी दुनो खा लेहे, कहाँ गवा जौन असुर लइके चला आवत दलिद्रे का हमरे दुआरे पर? बतावा, 2 महीने के पूरी खाए लेहे। हाँ, हाँ। बतावा, इज्जत हमार रह जाए? वाह। जाए के नौकर राजा हेवंचल के पाँव पर भराए परे, कहे, "महाराज, हम परस खियाए न पाउब इनका।" नहीं, नहीं, हाँ, हाँ, हाँ। कहाँ? नौकर हाथ उठाए देहे, राजा हेवंचल को मालूम हो गया हाँ, हाँ। कि शंकर जी कौनो माया खेल देहे। वाह। अब इज्जत हमार जाए वाली बात, जाए के शंकर जी के माथा पर, राजा हेवंचल आपन माथा शंकर जी के चरणों में टेक देहे बाबूजी। वाह। कहना बा कैसे? कैसे? दुई दुई महीना के पूड़ी दुनो खाए लिए, कहाँ गई असुर लइके आने का। अरे एतना सुनतै राजा हेवंचल शंकर के पाँव भराने का। अरे शंकर के पाँव भराने का, अरे शंकर के पाँव भराने का। अरे हे महाराज, आपन माया बटोर लिया, लिखा ना टरिहैं टराने का। अरे लिखा ना टरिहैं टराने का, अरे लिखा ना टरिहैं टराने का। अरे राम खेलावन कथे ऐसा ज्ञान तनी यहवर सुना धई के ध्याने का। अरे यहवर सुना धई के ध्याने का, अरे यहवर सुना धई के ध्याने का। ए भैया, हाँ रे। त धई के ध्यान सुना मोर भैया, शंकर चौका फिर आए। धई के ध्यान सुना मोर भैया, शंकर चौका फिर आए। पार्वती का वै शिव बाबा बाई बगलिया बैठाए। पार्वती के घूंघटवा पे काली नागिन है छाए। वह नागिन के मुँह मा उमा बैठ गई आसन डाए। गंगा जमुना पौ पूजै अब लहास शिव का फिर आए। इतनी बात यह क्षेपक माया आगे सुना चित लहुलाए। आगे सुना चित लहुलाए, शंकर के घूमा भांवरिया। रिद्ध सिद्धि अब लावा परछै कांधे में धरे भांवरिया। कांधे में धरे कधावर भांवर घूमे महादेव बरदाने। पहले भांवर हमहीं घूमब तिलक पुताए। और दूसरी तीसरी चौथी भांवर घूमे गौरा महारानी। और दूसरी तीसरी चौथी भांवर घूमे गौरा महारानी। और पचई छठई सतई भांवर घूम के गौरा रानी। अब बियाह शंकर के होइगा, बारात उठ गए राजधानी। अब गारी शंकर के हुए केहू जिन माना। कालानी। और अब गारी शंकर के हुए केहू जिन माना। कालानी। वै शिव बाबा के बेदिया पे दुल्हा बनि गे सैलानी। ए भैया, यहर संझा के देखा द्वारे के चार शादी होइ जात बा। दोपहरे के समय जब भगवान भोलेनाथ खिचड़ी खाए बैठत है, खिचड़ी? कुचरी नहीं, तोहार उहे खोपड़ी चबाए। ई जो है पेड़ थोड़ा गत्ते कराए दे, पेड़ घाम लागत है, छाँव हो जाए। बारे। पेड़ खसको पेड़। भैया, ओका तू ही खसका सकत है। ए भैया, भगवान भोलेनाथ जब खिचड़ी खाए बैठे, हाँ। तो हेवंचलपुर के औरतें भगवान भोलेनाथ के गरियावत रहे, गारी गावत रहे। मुँहे से। और कहाँ से गरियाई जात? बहुत जने साउंड में से मोबाइल लगा देती, वही अपन चला करत है। हाँ, नहीं, प्रत्यक्ष रूप में बैठ के गरियावत राजू। मुँहे मुँह जोर के। हाँ, हाँ, मुँहे मुँह जोर के गाले पे हाथ धइ लेती मेहररुए भैया। वह वो कहता है। तो रामधे सांस नहीं लेती एक एक घंटा। अरे यार, जा ले लाख। गावत ही कैसे? ए भैया, ई है बा, एक लाइन तर्ज बा। का हो? अरे 3:30 बजे मुन्नी जरूर मिलना। उ ना आए। आए, उ ना आए? दूसर है यार। हम जानी तू भुलाए गए, उनको ला जल्दी पूर कइ दी। बक। अच्छा रहे दी। हम बतावत ही का? का? ई तो खाली तर्ज रही, लेकिन ओरिजिनल मर्ज बा। का है हो? 3:30 बजे रामचंद्र बनता गए, 3:30 बजे। 3:30 बजे रामचंद्र बनता गए, 3:30 बजे। 3:30 बजे रामचंद्र बनता गए, 3:30 बजे। ए भैया, हाँ। अपने हियाँ देहात के नियम, आप लोग बारात देखत हन, जात हन, सीजन में लौंडे बराती जात है तो वह रोज भैया 100 ग्राम जरूर से जरूर लगावत है। हाँ भाई। जे कब्भो नहीं छठे समासे वाले बा, उहो वह रोज थोड़ी मार लियत है। हाँ, लावा। तो काहे खातिर जानत है? जानता है। काहे खातिर? वही नंगिन पे नाचे के ताईं। नंगिन पे? हाँ हो। नंगिन पे नहीं, नागिन डांस करे खातिर। अच्छा, अच्छा, वही पे। हाँ, हाँ। हाँ। और नागिन नहीं, नागिन नाचत नाचत भैया वही नशम पहुड़ पहुड़ जात है, बुसट उसट निकाल के फेंक देत है, तब कवन डांस करत है? वो कोबरा डांस। नहीं, नहीं, उ मजगीदवा डांस आए। अच्छा। हाँ, वही छरपट, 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 छरपट लगाए रहत हैं। ए भइया, उनका चार जने टांग के लइ गए, पहुड़ा दिहन, उनका पता नहीं बा घर मालिक है का का बना रहा। सही है, का जाने वो। तो वही औरत गरियावत यह का। हाँ भइया, बस तोहरे नंबर है बा ओम प्रकाश भइया। अच्छा, अच्छा। 51 रुपए का पुरस्कार बा, कहना है। का? अरे हियाँ पे बलबा गरमा बोलिया, हियाँ पे बलबा गरमा बोलिया, हियाँ पे बलबा गरमा बोलिया। अरे जमराज हुआँ उतरिहैं खलिया 3:30 बजे, 3:30 बजे रामचंद्र बरका गए, 3:30 बजे, 3:30 बजे रामचंद्र बरका गए, 3:30 बजे। ए भइया, बबलू यादव अहिरनपुरवा के धरती से 100 रुपए का पुरस्कार है। ई कहूँ जोग नहीं रहा चले वाला का हो? अरे, एमा कटे फटे नोट सब बदले जाते हैं, पुरान पुरान। पैसा देख के लावा करा, कह दिए फाट बाय लिए बना, किराना की दुकान ना आई। हाँ, हाँ, ये जानता हूँ, ये अहिरे की दुकान ही आए। ए भइया, हाँ? कह दियो हमरे यहाँ सब चल जात कहो। अरे लाओ कहाँ? ए भइया, ला कुछ कुछ खा लीन जाए तो। 100 रुपए का पुरस्कार भइया के लाख लाख धन्यवाद है। बा। लेकिन एक काम और करत है। का हो? दोपहरे पहिले लड़के रुकत रहे, मजाकी टाइप के जो लड़का रहे। बा। बंद कर दी। चुपाई मारो यार। हेलो। हेलो। हाँ, हाँ। हेलो। आइए भइया, कहना है। का? अरे हियाँ पे बलबा गरम बोलिया, हियाँ पे बलबा गरम बोलिया, हियाँ पे बलबा गरम बोलिया। ए भइया, लौंडा जब खिचड़ी खाए बैठा थी तो खासे जगह लाइन लगावत थी भाई। भाई, खास लौंडा। जौने मड़हिला में मेहररुए गारी गावे बैठा थी, वही सामने लाइन लगावत थी लौंडे। बा। और दुई कवर खात है, तौके दुई दाईं वही मड़हिला मा का झांकत है। बहुत जने लौंडे झांकत झांकत भुइयां में साने लागत। हट होता। सही कहत है, कहना बा। कैसे? ए, हाँ। अरे हियाँ पे करबा नजर तिरछी, हियाँ पे करबा नजर तिरछी, हियाँ पे करबा नजर तिरछी। अरे जमराजा हुआँ लगइहैं बरछी 3:30 बजे। 3:30 बजे रामचंद्र बड़का गए, 3:30 बजे, 3:30 बजे रामचंद्र बड़का गए, 3:30 बजे। ए भइया, अब वही में गिने पुरनिया पछरि गए रहे बेचारे। हाँ। राजा बलि पूजत रहे, वे चला गए हाथ गोड़ धोए, हाथ गोड़ धोए के बाद अंगा निकार देहे। अंगा? हाँ, अंगा माने का हो जानत है? कुछ नहीं। अंगा माने? कुछ नहीं। गिदहरौ, अंगा माने? अंगा माने कुछ नहीं। गिदहरन के बुद्धि है, अब पुरनियन का अंदाज लेई। अंगा माने का होत भइया हरा? कुर्ता होत है। अब सुनो, अंगा माने का होत है? अब कुर्ता। अब स्कूल जाए, अगर गुरु जी कहें अंगा माने कुछ नहीं तो बिगड़ ठाड़ भयो। ए, कह दियो, पुरनिया लोग अंगा माने कुर्ता होत है, कुर्ता को अंगा कहते थे। अंग को ढकने वाला अंगा कहा जाता था। दादा अंगा निकार के आए खाए भइया, मेहरुए गरियावत रहे, दादा पुरान मनई रहे। बर्दाश्त नाहीं भा, कहेन एक पद गारी हमहू दियब, हो चाहे जवन। हाँ, सही है। और दादा वही पतरे पर से गरियावत है, कैसे? कैसे? अठन्नी चवन्नी डबल पैसा। चवन्नी डबल पैसा, अठन्नी चवन्नी डबल पैसा। तोरे घर मा कुदउबई अपन भैंसा, तनी खोल के देखावा बदन कैसा। 3:30 बजे। 3:30 बजे रामचंद्र बड़का गए, 3:30 बजे, 3:30 बजे रामचंद्र बड़का गए, 3:30 बजे। ए भैया, लेकिन यार भैया हमरे चार लाइन सोहर का फरमाइश के हैं, दो तीन बार पैसा दे चुके, तो अब दो लाइन सोहर का बोलबा कैसे? लगाए दिया। अरे छोटे छोटे नेमुआ क बगिया, ओहो हो। त बगिया ससुर जी के, बगिया ससुर जी कई हो। सखिया बगिया मा बैठे रखवार, नेमुआ कैसे चाखाऊं हो। सखिया बगिया मा बैठे रखवार, नेमुआ कैसे चाखाऊं हो। नेमुआ कैसे चाखाऊं, नेमुआ कैसे चाखाऊं हो। सखिया बगिया मा बैठे रखवार, नेमुआ कैसे चाखाऊं हो। गाओ रे बहिनिया, सुनाओ कुछ रे तू। अच्छा। ए भैया, कहना बा कैसे? का? अरे रहरी के दाल रहरी अवन लागे। ओहो। भात देखी हुली बारे हो। सखी हो मन करे खपड़ा चबैती, खटाई खूब खैती हो। सखी हो मन करे खपड़ा चबैती, खटाई खूब खैती हो। सखी हो मन करे खपड़ा चबैती, खटाई खूब खैती हो। ए भैया, जहाँ 2 महीना बीतत है, 1 महीना, जहाँ एक आध महीना बीता भैया, तहाँ चटाई खटाई खाए के बड़ा मन करे लागत है। हाँ, हाँ। हियाँ तक कि मेहररुए खपड़ा नरिया फोर फोर खाए डारत भैया। खपड़ा नरिया? हाँ। लियो भैया, पहले सुन लियो। जुग्गी यादव सोहर है, डुग्गू यादव सोहर के भैया, सोहर वे गावत है भैया। ए भैया, हाँ। खपड़ा नरिया तक फोर फोर खा डारत है भाई। तो खपड़ा नरिया की बात करता हो? हाँ। हमरे टंकी मास्टर के मलकिन इनका दुई चूल्हा खाए खतम कर दिहन। कहो, तोहर मेहरारू चूल्हा खा ली दुई ठो? अरे यार, हम जनबे ना भएन। और जहिया पता लाग ना, हाँ। बस गैस सिलेंडर भराए दिया। अच्छा। अब वही गैस खोल लिए, जलाए लिए, सूंघे आराम से। वाह। चूल्हा खाए के एकदम खतम काम। ये बेचारे चूल्हा के माटिन ढो ढो दुबराए गए रहे। का करे बेचारे? नहीं है ना, देखो, यो ख्याल के रहो। अच्छा, अच्छा, ये बतावा, चूल्हा के माटी में गैस सिलेंडर में कौनो खासियत बा? बहुत खासियत है भाई, का जाने हो? कौन खासियत है? इनसे केहू बताइस हाँ। कि चूल्हा के माटी अगर खइहें तोरे मलकिन ना, हाँ। तो गेदहरा करिया करिया पैदा हुई। अच्छा। और गैस जलाए सूंघे, कहि दियो गोरहर गोरहर गेदहरा पैदा हुए। अच्छा। अब ये दू परानी 8-9 महीना भैया गैस खूब सूंघिन। वाह रे। फिर? अब की जौन लौंडवा भा बा, हाँ। काहे सिटियात हो यार? हाँ, तब? वो लौंडवा गोरहर है यो बा। सही आए। गैसिया वाला। हाँ भाई। गैसिया वाला लड़का गोरहर बा। आ जौन चूल्हा के माटी खाए रहा थी? अब का पता, देख बताओ, तोहरे बगल बैठा है, हमरे आजी के बेटवा है। हट के उधर। आजी हमार खूब चूल्हा फोर के खाए रहे। अरे सारे तोहार माई तो गैस सूंघे रही या। डुग्गू यादव उनके मौसी के सोहरा। हाँ भैया, देखा, ई जेहन समझे रही कि भाई, 10 और रुपया का यार, पुरस्कार बा। नचनिया वहाँ गैस सूंघ के पैदा भा है। ये गैस सूंघ सूंघ पैदा हम कुछ ना कहा तो नहीं कहत है। अरे, इका बजनिया कहत यार। अरे, इका मारो। या इनहू के आग लाग या। इका मारो सारे। ए भैया। मारो सारे के। कहना बा कैसे? कैसे? अरे नतयू के बेटा के जो पैती, ओहो, लाते लतियैती। और लाते लतियैती हो। ए भैया, जौने समय दर्द पीरा होत ह, हाँ, हाँ। वह समय औरतन के दूसरा जन्म होता है बाबूजी। भाई, ये बा, अरे भाई। और वह समय अगर मनसेधुए सामने पड़ जाए तो रामधे मेहरुए मारे दुई हाथ हैजा काटा, रोज खइहस कहरा त का भगवती खान। भाई, ओकर झेला तक जनते हो। कहना बा कैसे? अरे नतयू के बेटा के जे पैती, बाबा। लाते लतियैती। और लाते लतियैती हो। आ सखी हो बबरी पकड़ी के झुलैती, आ चुरकी उखाड़ी लेती हो। सखी हो बबरी पकड़ के झुलावती और चुरकी उखाड़ लेती हो। सखी हो बबरी पकड़ के झुलावती और चुरकी उखाड़ लेती हो। ए, अरे दहिना अलंग मोरा फड़के, पैर मोरा सूजाल। पैर मोरा सूजाल हो। अरे सखी हो बाबुआ के बार जौन। अरे राम। ए!